ए, जा तू रहा, तू रहा, तू रहा। अरे। भाई, तोरे घरे जाब ना, चार लड़के के बाप है, तोसे बियाह के करी? तू चार लड़के के माई हऊ। का हमरे पीछे पड़ गया बियाह करे खातिर? हम तो चार लड़के के माई है, का पीछे पड़ गया? पीछे ना पड़ा रहे। हैं? बस ऐसे पता नहीं कौने मोर जिंदगी बदल गई कि अब तू चार लड़के महतारी हो, हम चार लड़के बाप है। आज हमरो जिंदगी बदल गए। हाँ, हाँ, वही समझ में आए तो है। हाँ। तो कहाँ चल जाए पहले? अब जहाँ तू ले चलबा, वहीं चलबे। हम अपने घर ले नहीं पाऊ। तो हमहू भैया तोरे घरे ना जा, पार मेहरारू में खपत कमाए लगे, तुम का करबे? अच्छा, तोहरे ही चली? हम भैया अपने के ना ले जा भैया, दू जन कहीं भाग चली। भाग चलू, लेकिन एकाएक कुछ प्लानिंग हो जाए, पैसा कौड़ी जेब में रहा चाहे ना। पैसा कौड़ी तोहार काम, तू कमावे, हम कमाई पीवे, लाए तू है कमाब हम। चल, अच्छा करा। चला, तोहरे कहे के रहते हम चुनरी ओढ़ के आए हैं और लाइक बीच मंझधार में धोखा धोखा कुछ ना, बावन ठिकाना मिल जाए। एक बताओ तो, तोहार भौजी है? हाँ। वो तोहई रख लेही अपने यहाँ ना। हमार भौजी तो हमें बहुत मानत है। बस, पहले दू रात में बितावा जाए, फिर व्यवस्था से निकल ले। चला तब। हाँ, वो चली। चला, चल जाए। हाँ। भैया, घरे वाले मरिए नहीं इतना ना। ना ही घरे में चलबे ना, तोहरे भौजी की चलबे। चला मेरे भौजी के चला। पता न काहे लिट्टी ना आया। और रोज कहा थी ना जाए, काल आए, अबे तक अइबे ना की। पता नहीं कुछ उनके घर हो ना आएगी। का बात बा, कभी ना आई। समझे में ना आवत बा, काहे बहन बिट्टी आई ना आई। चली पूछी उनसे, देखी आवा काहे ना आई। हाँ, हाँ, कैसे ये बैठी हो? कहो, तोहार बहनी है, काहे ना आवत है? मैं कहत रहन कि आएगा, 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 रोज कहा कि ना जाए, काल आए। और आज तो आज में जो दिन हो गया, ये ना रखियो बनावे ना आया। कोनो बात ना। काम में व्यस्त हो गए। है, फोन उनके पूछ ले, कोनो बात ना आएगा, काहे ना आया? कुछ कहे हैं लोग ना। का कही तो काम है, का करी तो का मारी, मरी आई तो गई, ना आई है। ना आवत है, बोले के ना तो ना आवत है, तो ना तो ना आवत है। भले ना आवत है, तू सब जो ना हमेशा बोली ताना मारत रहा जा तू। पता नहीं कितना भी ना आवत, ना आवत ठीक हो जा। छोटका बोलाई, काहे ना आवत है, तब पता चले नहीं, ज्यादा उनसे बोलत बतलाती। ए छोटका, छोटका। हाँ दीदी। तब आरवा आइबू तनी। का बउआ? बहुत टेंशन में बैठी हो, बहुत उदास ही हो, कुछ बात होत बा का? अरे पता न काहे के नंदियो ना आवत है। अरे राम रे, तू नंदियो के इंतजार कर इतना बैठी हो का? हाँ, हम कब से सोचत है काहे ना आया होत ना जितना दिन से। ओ, सही कहा बा, बड़ी भौजाई महतारी के समान होती ना, लेकिन जितना तू उनका मानत हू ना, वो उतना तोहका नाहीं मानती। मानती तो नहीं। कुछ बात सुनू है? का बोला? बोला। कैसे बताई तोहैं, अब कहब त हमार बात मनबू ना? नहीं मानब। कहबू बिट्टी ऐसन नहीं है, वो दूसर बियाह कइ ली। अरे, अरे। मुड़े हाथ धरे, चट लड़किया छोड़ के दूसर बियाह कइ लिहिन, और उहो अबे हमें केहू से पता चला कि तोहरे लगे आवत हइन, रहै भी। अरे राम। हाँ। अबे नहीं, जब गलत काम करें तो थोड़ी मनई है सपोर्ट करे उनकर। और पहली बात दीदी हो, हम कह देते, अगर वो दोबारे दूसर बियाह कइ के अगर आइन, धक्का मार के घरे से निकाल दू। हाँ बहनी, हमने नाही ऐसा मने ना रखा है भाई, इज्जत से जे रहे ओकर ही ठेकान बा, अगर इज्जत से जना बा तो ओकर ठेकान ही ना। अब बतावा, चार लड़के के महतारी हो, तू दूसर बियाह कइ लू, वो सब कहत रहन लड़कवन नीक नाहीं है, नाक तो कटाई दिन माई बाप के। तब का? तो कौन मोहल्ले के ही है? अब इन्हें हमेशा से मने सपोर्ट ना करी, चाहे जीव हो, सपोर्ट ना करी। अबे हमरे लगे केहू फोन किही ना, वही बगलिया के रही, हमार सहेली लागत है। तो नहीं बताई ना काहे पूजा हो, जौन तोहर नंदिया कई गई रही, वो आज भाग गई है। और दूसर बियाह कई। अब बतावा, अब वो मनसेधू का होए, ऐसन करे चाहे मेहरारून के? हाँ, ही बहनी, अपने घर दुआर रहे, चाहत रहे, वजह से। वो आदमी बेचारा ईटा गारा करते, अपने दिने राती बिन अपने परिवार लड़के भी है ना, लेकिन वो ऐसे कह दी। अब का होए? अब का होए? अब भाई बाप के नाक कटाई दिए हैं। अब यहीं दुआरे ही थे ना जाए, बस चाहे जवन। ना, उनके सीधे कद बनी है, जे अइहें ठेकान ना। अब अपने घरे अच्छे से रहबू तो नैहरो पूछब, अगर अपने घरे अच्छे से ना रहबू, हाँ। तो नैहर जरूर ना, चाहे केहू ननद हो, चाहे ननद हो, चाहे भौजाई हो। और का? अपने अगर घरे अच्छे से रही तो हमरो सब इज्जत रहे ना, लेकिन अब तो नाक कटा। काव करी, जाई घर औरा बटोर लेत ही और इतना कह देत ही, अगर यहीं दुआरे ईटे जिन दू। हाँ। ठीक बाटे। तबीयत खराब बा का? हाँ, तबीयत खराब बाटे। हम दवाई और पानी लेके आवत है। हाँ, लेके आवत है। ये दीदी, जानत हो, तोहरे नंदियो दूसर बियाह कइले है। अरे भाई, तू जान गयो। अरे, दूसरे के साथे वो हाथ में हाथ मिलाए के डोलत है। अरे रानी, के उसका अपने घर की बात है, और दूसरे को नहीं बताओ। चुपचाप रहो, केहू से राम पड़ोसी में बताओ। अच्छा दीदी, हम जात है, केहू से बताओ नहीं। हाँ, केहू से बताओ। ठीक। अरे तोहार नहीं, भौजी की पहुँची ना पहुँची बे? अरे पहुँचे वाली तो है भौजी की है। पहुँचे वाले हो? अब भौजी के घरा देखे बुलाए थोड़ी जाबे। तो चला ठीक है, पहले अपने भौजी से कह के रूम आओ पहले, नहीं पहुँच गया हो? हाँ, पहुँच गया है। चला तो अपने भौजी की यहाँ। भैया, हमार भौजी बैठी है। का भौजी, कैसे रहो? अरे, हमार भौजी बहुत दिन के बाद मिली। ये सब भैया, हमरे घरे ठेकान ना है। हम ना जाबे, हम का करी अब? ये घरे हमरे ठेकान ना है, तू तो भाग पर आज दूसर तीसर बियाह में नहीं, हम ना जाबे, तो छोड़ के जाब ना। ना, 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 नहीं, अब हम जाबे न करबे। ये रहे तो ना, नहीं। हमरे घर ना रहे। अब वो नदिया गाड़े के ना जाब हम। ना, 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 ना। मोर भौजी, ना, ना, ना। मोर भौजी। कैसन हल्ला होत हो? ई कौन धोखा? मोर भौजी, हम तो जाब, हम उनके साथ भी ना जाब। हाँ, दीदी, कैसन? ई का हो? दूसर बियाह के जाए, इनका घर में हो बहिनी, तोहरे लाज शरम लागा, माई बाप बहिनी। का करी, जवन समझ अब तू नैहरे में आई हो, घुघुट्टा काढ़े हो, घुघुट खोल के लड़ा, तोरे शरम नहीं आया? हम ना घुघुट। ए, इसे मेहरारू मुँह ना खोले चाहे। अरे ना दीदी, अभी तू बरबत भाई ना गिरा के मारा, समझ लिया। ई कहत रहू, चल अपने भौजी की चलबू। भौजी के यहाँ। वैसे करम करत का करी, भौजी वही कहाँ भाई मिला बियाह करे के, पहले वाला नहीं मना भाई। ये हमारे पीछे पड़ा, हम का करी? कहाँ जाई, केकरा गली छोड़? हम तोहरे पीछे पड़ा है, हमारे चार लड़कियाँ हैं। तोहरे भाई के बोलावा के तोहरे मन के करी, बोलाओ जी। का करी भैया, साथ को जोड़न करते बहिनी, बहिनी कहीं कूदा रहे ना, देख हमार बहिन का कहीं कहीं बा। नाक कटाई दी कुकुर के। भैया हो, ए भैया, अब्बा, ए तुम्हारी बहिन आई है। हाँ, चला इसे। हम ना जा तोहरे साथ, तू जा अपन। हम बियाह के हम ना जिंदगी जाएगा, हम जाब। चलबू वहाँ से नहीं, ना, हम ना जाब, हम तोहरे साथ नहीं, तू ना अपन जाएंगे। ना, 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 भैया। हम ना जाब, ना, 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 ए, जा, तू रहा, तू रहा, तू रहा। हाँ, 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 हट, हट। अब भैया ओकर खदेड़ दिया, इनकर का करबा? जा, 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 हाँ। जा, जा, निकल घर में। इतना इज्जत इनका दे जात रहा। नहीं, जा। नहीं भैया, हम हाथ गोड़ जोड़ रहे, गलती नहीं करे। बहुत बड़ा गलती हुआ, वैसन गलती ना हो। अरे, तो गलती कई चली आओ, अब कौन गलती करी? नहीं, हम ना जाब, हम हाथ जोड़ दी तोहरे तोहरे नाते हम सब मोना चोराई, सीधा निकला। मोर भौजी। सुना? हम ना जाबे। सुना पहले, वो आदमी तो है ना अच्छा लगता, चार लड़का पैदा करके वो बेचारे के छोड़ दो। हम छोड़ दे, हम ना जाब ओकरे साथ। ए, जा हो, जा। ना जाबू। अरे, जा तू, अंदर भाग जा। कहाँ जा, इनका भगाई तू। बस। हाँ? भैया का, भैया का गोड़ जोड़ ले। और इस बात सुनो ना, अब वही लगे, वही हाथ में गोड़ लौट जाता है, नहीं लगे, कतौ जगह। तोरो को भरोसा करे, तोरा कहीं डर बा। मारे, मारे लगा ना, निकल, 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 निकल। हाँ। आवत दुल्हन। आवत दुल्हन। पानी पियावे तो दिन गाड़ी पड़ जाए। जरे में फोरा सब डाला तू। और का, नहीं तो मजा बा। देखा भैया, वो का करी है? देखा भैया, हम आप सबसे कहे चाहिए था, ये वीडियो एक मनोरंजन के लिए बनाए हैं। आप सबके एक अच्छा सीख दे के नाते कि जेकरे चार लड़किया के माई जौन भाग जात हैं, और ऐसे ना करे के चाही। ना करे के चाही। तोहरे नमक रोटी के बा, अगर चार ठे पैदा किया हो तो ओकर किया क्षमता रखा। आदमी बेचारा कतौ से भी रहा था, कम दिन भर कमा के समझे कि हमारे मेहरारू लड़के खाएंगे, तो बच्चन के लिए, परिवार के लिए सब कुछ करत हैं। तो भैया नमक रोटी रहे, नमक रोटी खाए के रहत जा, लेकिन ये भागे पराए वाला काम ना ना करे। मनोरंजन के लिए देखा दुल्हन में ए दुल्हन है, आवा हो दुल्हन। इनके यहाँ सात लड़कियाँ हैं, भाई के 24 लड़कियाँ रहे। हाँ भैया, मेरे 24 लड़कियाँ हैं, सात लड़का वाली माई भाग गई। नहीं। और 24 लड़का वाली नहीं आए हैं। नहीं भाई, हम सब मजाक किया, ऐसा कोनो बात नहीं ना, ये मनोरंजन के लिए बोले हैं। और देखा, सबसे बड़ा एकदम कलाकार हमारे भैया रहे, जो ना बहुत बढ़िया, इतना अकड़ से बोले ना, हम तो सोचे ना रहे हैं। इतना बढ़िया दिखावा हो। एक टाइम भैया लाठी लेके निकल रहे, फिर अंदर चला गया। लजा रहे हैं। और धीरे धीरे उन्हों टाइट हो जाएंगे। वीडियो बनावे कोनो से ना करे। वीडियो जैसे लगे भाई, लाइक, शेयर, कमेंट जरूर करत जा।